हल्दी हल्दी बाल लाओ, चली मामा के हियाँ घूमी आवा जाए, हियाँ देखा था इतना काम वाम करवावत, हाँ। हाँ भैया, चला जौन अम्मा और अम्मी उम्मी पता ना पावे। हाँ, अम्मी बिदाइयो लेते आए होए। हाँ, ठीक है। हाँ, चला रखिए वाली बिदाइयो हल्दी लावा जाए। समोसा वमोसा खात खात आए हुए हम तो। चल बे, बाल उठा, हल्दी चली। चल, चल। चल। अबे बहुत काम बचा बा, चला कई लेवा जाए, तब मामा के हियाँ चला जाए, ना आज बहुत मार खाबे, जान ले। हाँ, अम्मी मानिए गोड़वा टूटिन जाए, फिर घरे बैठे मामा के जाऊ ना पाऊ, बिदाइयो ना पाऊ। हाँ, समोसो खाए ना मिले। हाँ। चला जल्दी जल्दी से हम काम कर, चला। चला, चला जल्दी जल्दी करा। अपने सबका इला अम्मी मारत रही बे। हाँ, तब नानी खिए के याद आवत रही ना। आज चलेगा नानी खिए। चलो, जल्दी काम कर लिया जाए। अरे, हो गया है। बाहर लेबे? अबे ना बे, रुक। यार, माँ तो काम हो गया है। सौरभ यार, टेलेठो रखा, जा, उमा रखिया, जा। हाँ यार, पानी बरसे तो भीग जा, उठा। हाँ, जा। यार, सामने भाई उठत ना बा, उठाइन दा। अब आई नानी खिए जाबे तो वहीं 10 रुपये के यहाँ 20 रुपये लेबे अब। हाँ, उठाइन दा ना। उठावा तो ही, हटा। उठावा। बाबा पर रख लेती हूँ। उठावा भाई, ये कस उठाया है? पकड़े रहे पिछवा। अरे यार। धर इधर। अरे भैया, बहुत भारी है। रख बिना भीगबो न करे। चलो सामू भाई, तैयार हुई जावा जाए, नहीं पानी बरसे लागे, भीग जा फिर समोसवा। चला हल्दी, चला। चला भैया, तैयार हो, माँ तो घुसटा है, अब पहुँच गए। ये फंस गया। खसकत है ना बे, ई तो। बाबू वाला चड्ढा पहन लेना। बक सारे ने के वहीं बिचवा में कुकुर उकुर वहीं खदे काटे लागे ना। हाँ, फिर का काटा खसकत ना बा। तबे कहे ढील लेना है। बाबू कसाला तो फाट गई जाना, नया लेता है ना। भले ना आता था साले तोहरे। रुक बे, रुक, नरवा बांध ली तो चली। ऐसे भी हम नरवा बांधा जाए भैया। तो का बियाहवा परी है? मामा खिए चलता, सोझे मामा खिए चला। बड़ा हम आई, हमार बियाह पहले होता है, नारा हम पहले बान्हत थी तू। चलो भैया, ठीक है रे, हम बरवा ना करे, बरवा झाड़ दी। हल्दी झाड़ दे, हम झाड़ब। लो भैया, झाड़ ले हल्दी। इतना जमाया माल है, जिसकी मामा खिए ना जाता, ससुरारी जाता है। माँ सदिये फिक्स होई गई बा, हम ससुरारी में जाए वाला ही, जाने। देखब कब होए। लाओ सिसुआ इधर से। सारे तू एकदम सुड्डे है ना, हमरे बियाह ना होता ना तेरे। अब भैया चलिए बचिए ले ले। आजा बाबा, साइकिल चला चला दुबई पहुंच गए। अरे साइकिल लाए, मामा खिए ना जाता। साइकिल लेके आ। इधर रह, चल बे, ला चढ़ के चली। लो भैया, ला। भैया, गो बैठे की पिछुआ? मुड़वा पे चढ़ के बैठ ले, पिछुआ बैठ ना पावता। ठीक है भैया, मुड़वा पे चढ़ के बैठा था यार, ससुरी। करा भैया भी ना बैठ। अरे भैया। अरे भैया, हम तो मुड़वा पर बैठे ना पावते। अरे पिछुआ बैठा रहा। ठीक है भैया, चला। चली? भैया, चला। अरे भैया, मामा की पहुँच गए? हाँ बे, ये तो रोडिया है, चल जल्दी। अरे यार, मामा की इतना बढ़िया रहा। मामा जय राम। जय राम। मामा जय। और? ठीक है। ठीक है, हियाँ तक चलत है, लेकिन का ई जौन साइकिलिया हमरे घर में खड़ी कइ द्या है, कौनो पार्किंग आटे गाड़ी के? अरे मामा, इतनी साइकिल खड़ी है, हमहू खड़ी कइ दे। भैया, उ एजेंसी आटे जौन खड़ी है सब, एजेंसी आटे मामा के तोहरे। अच्छा। पूरा। वो ना खड़ी करना तो उसे बेच देब हम। अच्छा, बैठा चला, पानी वानी मंगाई, बैठा। मामा, उ सब तो ठीक है, पनिया बहरवा बरसता है, मोल छतवा लाग पटरवा के तरह बैठा है तू। का करी बहनी, इनके ड्यूटिया खाली रहने बैठा रहेन। हमके चला हमरे तरह छाते लगा के बैठा रहा, इनका 14,000 रुपया महीना दीत है, हमका चला कुछ करें। ठीक बा, ठीक बा, ना तो खाली तो बैठे रहे। खाली बैठे रहते ना, तो इनके काम ना आवत। कहते हम फ्री फ्री का ही नौकरी करते हैं। इससे बढ़िया हम कहे, चला तू नीचे छाते लगाए रहा। हाँ, इनसे काम हरदम करवाए रहा करा। हाँ, बहने वाटर मंगाई। मामा, हम टमाटर माटर ना खाए। टमाटर ना भैया, वाटर माने पानी। का पढ़ा है यार, अच्छा, मामा। हाँ, मंगाए दे, फिर मंगाए दे। मंगाओ तो, जा लेके आओ पानी को, छोटू। सार नौकरवा हमार छतो कनी कैसे कह डाए बा। अरे, का सब गोरू होइ गया, हाँ? का एमा बाल्टी में पिए पानी? तोका गिलास विलास ना देखान है? ना देखान। तब सारे बैले यार, भाग। जा बाल्टी लोटा वोटा लेके आओ। सारी बाल्टी में गोरू होइ गया, पानी पिए। हमार अमीर आए, इतना रच के छेनवा उनवा मंगवाए दे। का करी बहने, इतना छेना रखे रहे ना कि मनई ना खाए पाए, ओका सब चूटी खाए डाए, खतम होइ गया। अब दोबारा टैंकर से मंगवाए दू ट्रक, अगर आइ गया तो अगली बार अगर छेना का तो ओका सबका एकदम पूरा छेना फैक्ट्री मिली। चला ठीक बा मामा, अगले साल आई तो देखी थे। ठीक है बहने, अगली बार हो गया ना, फुल व्यवस्था हुई था सबके। ठीक है। लाओ गिलास रख दे, ला जा का रख के आओ छोटू। अरे बहने, खाना वाना खाबे? पानिये ऐसे पियाया तो मैं जाब खाना खाए तो मैं दलिये पियाई दे रहा हूँ। अरे यार बहने, ये का बात है? अरे भैया, बढ़िया पनीर बना है, सूखा साग बना, सब बना बा, का खाबे तू सब? अच्छा हुआ सूखा सगवे ले आवा जा। अरे भैया, सूखा साग ना बना बा, सूखा भात बना बाटे। ला ये थमो। का करी, नौकर साहब परेशान कइ देते, एक बार कहे पनीर बनाओ, एक बार कहे सूखा भात बनाओ, कोई ना जान पाइत हम। चलते मामा फिर छोटके मामा की। जा घूम आओ छोटके मामा से। मामा देखता इतना कंजूस है, हाँ? जितना दिए उतना लेके चला चला। भैया, समोसा खाए के जुगाड़ हो जाए बस। ना हो पाए इसके दिन तो। चलो भैया। ए बहने, रुका, बिदैया ले ले। ला बहने। मामा, एक काम का अकेले देता का? ना हे, 10 रुपया बाटे, पाँच तू ले ले, पाँचे। चला, कौनो बात ना बा मामा, हम जाते खाए ले। अरे यार, मामा के रास्तो घरे बेकार है, तो साले। अरे यार, बता चला ना, गिर जाबे बहिन, फिर गोड़वा टूटे। उतर जा फिर ना, का बैठा? अरे यार, मामा बनवाओ ना, बस मामा कभी बताइए तो। ए मामा! अरे बहने, तू सब आया, डरवा दे, हम तो सोचे मारे आवत हा हमका। बैठा, बैठा। अरे मामा, तू तो कह रहे हो का बनवा दे सड़क, ये का करूँ, गलिए रोड सड़किए ना बनवाया। अरे भाई ने चड्ढी पहने जानता, पैसा ना खरीदे के ताई रोड बनवा के बात करता है। कहाँ लौटा है भाई ने? मामा, घर चुप्पे सारे बड़के मामा किए गए, हम सोचे छेना उना मिले खाए के, उनका निच्छान पानी दे, तब फिर हम कहे चली मामा किए चीनी उनी मिल जाए कुछ। चला ठीक है, पनिया लेके आवत ही हम। ला बहनी। मामा, प्लेटी उलेटी ना रही का हाथों सोच? अरे, अब जान दुइये जने आए, आप थोड़े ताई प्लेटी जूठ करी, माजे वाला जानता केहू है ना है। मामी तो हाँ चली गए हैं नैहरे। ई लेवा। मामा, और धान उन लाग गया कि नहीं? जुड़ानी वाला लाग गया, अब फल रह गया है। ठीक बा मामा, मा का लाग बा, मरो लाग चुका है। घूमे आए गए रहे मामा खिया, थोड़ से घूम ली, छोटके बड़के मामा खिया उनके। अब अगले साल वैसे आवे मिलबे न करे, पढ़ाई चालू होई के बाद जानता। नहीं, ठीक करे अपने घूमी आया। मामा बहुत दिन बाद आए, चला गौना रख के घुमा आवा कतहीं। आवा चला भान, तोका घुमा ले घूमना। चला। देखा था बहने, ई सब, लेकिन आपन न होए। चला। देखा था बहने। लेकिन मामा हम जान चुका ही, तू तोरो न होई हो। आपन आटे यार ई। देखा था बहने, अमवा क पेड़वा। बस मामा समझ गई अपने या। अरे हियाँ, हियाँ, केकरे घरे के हैं? सब अमवा तोड़ डावत हैं। मामा फंसा के चला गए का अभी? कौन मामा? मामा न मोमी, फंसे के बाद मामा के बतावत, हाँ? ये आवत है आम तोड़े, हाँ? मामा किहाँ, हाँ? हाँ? चल दोनों मिला, चल, चल सारे, चल। अबे तू हमका जानता ना, हमरे दुई मामा हैं, एक ठी गरीब, एक ठी अमीर। और एको जने के बुलाउब ना। तोहरे दुई मामा, हमरे पाँच ठे नौकर हैं। तोहरे मामा बराबर तो हमार नौकर वही हैं, 2.5-2.5 लाख दी पाँचों मिला का। तोहरे दोनों मामा के नमो का है? हमरे एक मामा के नाम है छगन, एक मामा का नाम है मदन। अब मदन और छगन ना हमरे हियाँ 2.5 लाख पे नौकरी करत हैं, उन्हीं दोनों नहीं का था मामा। हाँ। तो जब वो सब नौकरी हमरे लगे कर सकत हैं, लेकिन तू सब कैसे आए हमरे लगे आम, हमरे पेड़ में आम तोड़े लगे आए? और नहीं मामा लिया कार हमका निगाह चला गए। उन जानता है ना मालिक आई है ने, मालिक के सामने रुकते ना नौकर। अब तू जने चला, तू दोनों जने चला, वही मामा खातिर नौकरी करे। चला सारे, मामा खियावत है, ऐसे फंस जाबा सारे का तो। जा अपने मामा से पूछ के आओ, के ही हम जा। मामा, जब हम सबे अमवा तोड़े लागे है, कहाँ तू भाग लिहा है? अरे तू पूरी बतिया ना सुने, हम कहे ये अमवा पेड़वा हमारे ना, मलिकवा काटे हमरे। तो सब तू तोड़े लाग्या, का भा? आ रहने जने, मालिक रहन था का? हाँ, मालिक रहा हूँ। हमका बहुत मारन बांध के। भांजा तू सब वैसे है ये है, मालिक के उनके लड़के आम ना तोड़े को दिन, तू कहाँ चला गया तोड़े? चल साले, हियाँ मामा के हियाँ आवे लायक ना बा, अब चल हियाँ से। मन करे समोसा खा खाए, चाहिए कि का पैसा ना मिले साले। अरे समोसा चला खा। चला घरे पहुँच गए, मामा के हियाँ गरम विदाई लेत हैं। हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया हो तो हमारे चैनल को प्लीज एक बार सब्सक्राइब जरूर करें। हाँ भाइयों, हमारा वीडियो पसंद आए तो लाइक भी करना, कमेंट भी करना और शेयर भी करना।